निकुरा में? हाँ। हाँ, हाँ। हाँ, हाथ हटावा, हाथ हटावा, हाथ हटावा। अरे, ये हमरे कहाँ बाण मार देहेन यार। लौंडे पता नहीं कहाँ चला जात हिन, कौनो काम धंधा का। जब से रामलीला ओला निचकान है, इन्हन दिन भर घूमत हिन, दिन भर घूमत हिन। अरे चौधरी भैया, राम राम। भैया, राम राम, राम राम। और भैया? हाल चाल है? बढ़िया है सुंदर भाई, बैठा। और तोहार लड़कवन कहाँ है हो? अरे लड़कवन भैया, पता नहीं का जनी कहाँ घूमत टहरत हैं। इन्हन दिन भर जब से रामलीला निचकान बा, हाँ, हाँ। दुर्गा पूजा, रामलीला, इन्हन दिन रात ऐसे घूमत हैं। दिन बूड़ा की हाँ, चला गए। दिन बूड़ा के हुआँ चला जात हैं। और दिन भर कहूँ रामलीला देखत हैं, रात भर देखत हैं, दुर्गा पूजा, हियाँ हुआँ 2 बजे रात, 3 बजे आए, सोवत हैं, उठे नहीं के नहान गए। हाँ। दिन भर ना पता। कहाँ मुने यार? कस यार बड़का भैया, ई का करता है? हाँ, का छुटका आई है का? हाँ। गोलिया मैं काल जब खेले थे, आज सजो बाबू जब पहटे रहे ने, हाँ। ई मुने गोलिया नहीं मिलती है। नहीं मिलती है? हाँ। अरे छोड़ा गोली वोली। हाँ। आज चला गाँव में दशहरा है। दशहरा? हाँ। आ जाइबे का? हाँ, आ जाइबा। चला आवा, कौनो धंधा करा जाए, दुई पैसा कमावा जाए। धंधा? हाँ, बिजनेस, बिजनेस। धंधा तो आज तक छुटका मैं कुछ करे न, न तहीं कुछ कइ पाए यहाँ। कौन धंधा करबे? चला गुब्बारा खरीद के, हाँ। 1 रुपया के गुब्बारा मिलत है। हाँ। खरीद के 1 रुपया गुब्बारा 5 रुपया में बेचा जाए, बढ़िया पैसा कमावा जाए। फुलाए, फुलाए। हाँ, फुलाए, फुलाए, ओमे मेहनतो न लगी, मुँह में लगा, फोई, फोई करा, हाँ। भरू जाए हबो, टांगा जाए साइकिल में छोटका बेचे। ते बहुत सही धंधा बतावा था, लेकिन ई बताओ, पैसो तो नहीं ना? पैसा बाबू से, बाबू से। हाँ? बाबू से। बाबू देही? काहे ना देही? जा, लेकिन तहीं जा मांग। न, तू जावा कि हम जाबे? अबहीं हमका ना देही, कहीं तू सरऊ दिन में गोली खेलता है, ले जाबा गोली खरीदबा। चला ठीक है, हम जाते मांग के आवे। तू जा मांग के आवा, हाँ। पैसा लेके आवा, तब चली फुलाए फुलाए, फिर आज गुब्बारे बेचा जाए, हाँ? ठीक, ठीक। पैसा ढेर मिली ना? बहुत पैसा मिली की? तू एक काम करा, जल्दी चला बाबू से पैसा, हम इस देखा पैसा लेके ही आ, हम ही खड़ा ठीक, रहा। ठीक, यही खड़ा रहा, हम जाते तुरंत लेके आवे। हाँ, तो सुंदर भाई, धान वान कटत बा? अरे भैया, धान के कटवाई तो बहुत बढ़िया होता है, भगवान बढ़िया लहाए दिहन, पानी वानी बढ़िया बरसात। अरे हम कहे चौधरी भैया, जय राम। भैया, भैया, राम राम। आओ। भैया। और भैया, संगी का हाल है? भैया, ऐसे आवा। बढ़िया भाई। ऐसे आवा। आवा, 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 सुरेश भाई, कहाँ रहा हो? बस भैया, ऐसे ही घूमत टहरत रहे, तोहरे सोफे से मिले चला आए। चलो, बहुत बढ़िया करे चला आया। हम सोचे सुरेश भैया से दर्शन नहीं होत बा, काका सुरेश भैया के दर्शन हो जाए। बढ़िया सोचे भाई, हम आइ तो गए। और सब सुरेश भैया ठीक बा ना? बस, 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 चौधरी साहब सब ठीक ठीक है, चाहिए, ठीक है। अपन बताओ। अपन सब ठीक है, एकदम ठीक ठाक। बाबू। का? तई पैसा देता हूँ। का होई पैसा? अरे आज अपने किंग दशहरा है। दशहरा? हाँ। तो वही पैसवा दे दे, हाँ। हम जाते हैं बिजनेस करे, धंधा, धंधा। धंधा करबे? हाँ। कौन धंधा करबे बेटवा? कोई नहीं बाबू, 1 रुपया गुब्बारा 5 रुपया में फुलाए, फुलाए बेचब खूब। अरे गुब्बारा, गुब्बारा के चक्कर छोड़ता, का गुब्बारा बेचबा? अरे दे दे भैया पैसवा, काहे बड़े हाँ, हाँ, भैया, दे लड़का है, दे आखिर। अब बतावा, हम कमाई के तो कहत है, कौनो हुआँ बेचा करत है का? अरे एक पैसा में दुई पैसा तोहका मिलबे करी। 1 रुपया के 4 रुपया मिली ओमे। हाँ भैया, दे दे पैसवा हो। ले, अब दुन्नो जने, हाँ। लड़का कमाए बड़े जुगाड़ लगाए। हाँ, वही तो बतावा चाचा, अंकल के बतावा। कहा तहा तो फिर भाई, तू सबे सयान मनई। मदद करबा तबे तो आगे बढ़े। दा गिना जिन। हाँ। दाम गिन लेते ना, गिन लेते। अरे। तोहरे अखिया से कम देखात, हम बताई देते ना गिन के। का ज्यादा ले ली, का गिने दे? 150 बा बाबू, हाँ? हाँ। तोहका 200 राती के देब, ठीक है? चलो, ठीक है। जाती पाई कि 50 ज्यादा पाई, भैया बतावा तात खुशी रही। ऐसे ना दिन भर पैसा से, ये रामलीला जब से चलत बा सुरेश भैया, हाँ, हाँ। रोज पैसा 100, 50, 100, 50 ए रोज। भैया, लड़का है, अहाँ तो कागज पैसा तो मंगबे करे भैया। तो छोटको नहीं है, पैसो ले गोलियों नहीं मिलत है। पता नहीं बाबू, एक, पैसवा दो, तीन, चार। एक, दो, तीन, चार, भैया। हाँ? पैसा मांगे। दिहन बाबू? हाँ। कितना दिहन? 150 बताए कि 200 लाई चला है। अरे, सही अरे, है। हम कहे रात के 200 देब। हाँ। जितना पाऊ अपना लोग लेबे। हाँ। 200 लइका आए नहीं, 200 फिर दे देबे। बाबू के पूरा 200 हो भैया, हाँ? 200 रुपये दे दिए। हाँ, बढ़िया, चल। अपने लोग ले लिए। हाँ, गोलियाँ मिली? गोलियाँ नहीं मिली भैया। चला, छड़ा गोलियाँ, अब चली दशहरा देखी। चल, आवा, चला, चला। हो गया बहुत। अब हमारे लोग के काम बनबे करे। हाँ। चल, चल, खाबो करा जाए। हाँ। हाँ भैया। 200 तो बाबू दे दिया। हाँ। लेकिन हमारे एक मन कहा छोटका। का? ई कहा मन कहा कि आज जो ना दशहरा अटे ना, हाँ। चल हुई बगिया में, हाँ। पहले रावण बनाए के फूंक लेई। बहुत सही भैया, बहुत सही। रावण बनाए के फूंक लेई। ओकरे बाद गुब्बारा बेचा तब गुब्बारा बेचे चली। हाँ। हाँ? तो एक काम करा। हाँ। तू चला जा गुब्बारा ले। हाँ। हम जाई रावण, धनुष सब बनाए के रेडी करे रही, तू गुब्बारा लेके आवा, तब दोनों जन मिल के फूंका जाए। धनुष बना लिया जाए, हाँ, रावण को मारा मारा जाए। हाँ? ना, हाँ, सही है। हम जाए फिर गुब्बारा लेके। हाँ, तो हमहू दे देना कुछ पैसा, ना भी कहाँ पेपर ऊपर ले आओ, तबे रावणवा बनाओ, अरे कट्टा उट्टा। अच्छा, चला, तू एत्ता जा, तू जे एका लेके जो ना मंगाए केहू से, हाँ। बनवत रहा, हम जाते गुब्बारा लेके। ठीक है, तू जा, हाँ, हम अपन जाते। ठीक। हमरे भैया अब तक नहीं आयन, साला आधा लगा लीन, आधा लागत नहीं बा, किल्ले बनत उनत नहीं बा, पता नहीं कितना आज गुब्बारा खरीद के ही। आ जाते तनी जल्दी हो जात है। साला अब कैसे लगाई, कुछ समझ में नहीं आवत है। किसे लगाई कि का छोटका? हाँ भैया। बनाए? जब रहा थक गए, साला इतना तो लगाए ली। हाँ। अब हम लगाई नहीं पावत है, कैसे लगाई? तो सही तो बा, हाथ है, अब एकर मूड़ी बनाओ ना। हाँ, तो उहे तो हमसे ना बनता है। पकड़, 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 पकड़। धनुष वनुष सब बनाए ली। धनुषो बनाए ली, हाँ, हाँ। बगलिया रखे, बस मूड़ी बनवा। हाँ। और चालू। धक्का धक मारा जाए इनका। आज हम लोग जौन है रावण के धनुष से मारब। मारो जाए, जलावा जाए। लेकिन कौनो जाके बाबू के न बताए दे ना, डेरा। अरे भैया, हाँ? एक चीज भूल गया। का? गड्डवा रखा ही है घरे। जाई ले आई का दौड़त ही? गड्डे लगउबा का? लगाई देवा जाते हैं, दगी धका धक। अच्छा, पहले कर मूड़ी लगवावा। ये कैसे लगावत है? पकड़ा, ऐसे लागी और का? ये तो ऐसे दुल्हन होई गई। हाँ, और का? ऐसे और एक ही करा। सब कावा है। देखा, या कान निकरिया है। देखे? हाँ भैया, बना दिया। बन गया ना? हाँ, बन गया, बन गया। एक लिया जौरी। जौरी लिया? जौरी लिया। अरे, जौरी का होई इस बान्हा? ऐसी नहीं बना दिया भैया, जौरी लइका ही का। रुका, हम जौरी हेर के लइका आवत। जल्दी लइका आवा। पर लौटा नहीं, छोटका का निका करे लाग। जौरी गड्डा दुन्नु पाए, भैया देख के खुश हो जाएंगे। भैया, गड्डा पाई गया, जौरी पाई के। अरे पहले, पहले मूड़ी बान्हा, बोल, मूड़ी बान्हा, गड्डा रखा। अब हम लोग देखते ही रह गए रावण कैसे फूंका जात है। आज हम खुदे लोग अपने फूंका। हाथन से फूंकब। हैं? आज ऐस फूंक देब इनका। कि आज इतना जोर जोर हम लोग जो ना धनुष चलाऊ ना, हाँ, कि जो ना पहले केहू चलायो ना होई। राम और लक्ष्मण ना चलाए। हाँ, इतना जोर जोर चलावा जाई। देखा, देखा, कैसे, कैसे बने यहाँ? छोड़ा, छोड़ा, तहीं तो लटकी है ये, उतनी भारी शरीर है रावण के, तो लटकी है। हाँ। एक काने में एक डावा, हाँ। एक काने में एक डाई, हाँ। कान मूड़ी सब उड़ जाए। डाया? हाँ। कहाँ डाया देखी? होई, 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 होई। सही है, सही है। चला, धनुषिया तीर के निकाले भैया। हाँ, हाँ, लिया। यार, तेरे के धनुष लिया। धनुष तो तीर लाई लेत है। हाँ। के राम बनी, के लक्ष्मण बनी? हम बड़ा ही, हम राम बन जाई, तू छोटा, तू लक्ष्मण बन जा। नहीं भैया, हाँ। तोरे ऊपर तू छोटा देखा हमसे, तू ढेर छोटा है। तू अरे तो पैदा पहले हम भए कि पहले तई भए? पहले तो तू भए। तो राम हम बनब, लक्ष्मण तू बना। चला ठीक है। आ, एक चीज और बा। हाँ। हम कौनो काम अब करे जाए, जैसे तो हमसे आज्ञा लिहा, हमार गोड़ छू के तब जाए। एस कैसे टांगा था, एस टांगा। एस? हाँ, हम उल्टा टांगे ही का? अरे, तू खुदे उल्टा टांगे, हमका बतावा था, एस टांगा। एस टांगा ना? हाँ। हाँ। का कहा भैया? अब कौनो काम करे होई त हमसे आज्ञा लिया, हमार गोड़ छुआ। तो तू एक काम करा भैया, हाँ। तू लक्ष्मण बन जा, हाँ। हम राम बन जा। काहे? तब तोहका हमार गोड़ छुए पड़ी। तो ठीक है, हम तोहका लक्ष्मण बनौबे न करब, हम दूसरे के बोला के बनाई लेब। चला ठीक है, चला। ठीक बा ना? हाँ, समझे। सुंदर भाई, हाँ भाई। लड़कियों हमारे बहुत होशियार है। हाँ, हाँ, हाँ भाई। हाँ, होशियार बहुत है। जय राम, जय राम भैया, आओ भैया। अरे तोहार बेटौना हुआ रावण बना के चलावत है। रावण बना के चलावत है। हाँ, हमार बड़ी बड़ी भीड़ लगी है। देखा भैया, कहा पैसा दे दे, पैसा दे दे, हम जानत रहे कुछ न कह पाई। हाँ, हाँ, हाँ? भैया, हाँ, हाँ। एनहन जवन है, पैसा लेके गए, हुआं देखा रावण बना के जलावत है। हाँ भैया। अंडा ही बंड काम कर, आओ चली, चली, चला, चला, बढ़िया बनाया है। हाँ? बहुत बढ़िया बनाया है। बढ़िया बनाया है। हाँ। चली देखी तब। चला, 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 चला भैया, चला। किसकी चालू करबा? हाँ, पहले एक काम करा। हाँ। पहले मोहे कहित मारा जाए। हाँ, तो क्या? पहले तू रुका रहा, पहले हमका मारा जा। देखा निशान न लागी ना, तीर जौन लिया लिया हमका दिहे जा। हाँ, मोहे कहित पहले मारत ही। पता नहीं कैसे मारता है, ठीक है, पकड़ा, पकड़ा, फिर से मार। अरे तो अब हमरे तरकस में तीर है ना, अब हमका मारे जा। हाँ, अबकी मिस न होए, अखिए मारी। भैया, हाँ। भैया, कहाँ लड़िकवन हमरे रमणवा बनाए? कहाँ? आवा, अच्छा, आवा। ये गए भैया, हम कहाँ बनाए? हाँ। अरे, तो बढ़िया लगा मेला। तू मारबा? पहले मार तीर दा। अरे। ठीक है, हम तोका आज्ञा देते ही मारे जा, लेकिन ऐसे नहीं तो का कह रहे? हाँ, हाँ। आज्ञा दे, पहले प्रणाम करा करा। हाँ। जा लक्ष्मण, जा रावण के आँखी मार के आवा। अब तो भैया या तो रावण ही रही, या तो हमारे। हाँ। हाँ। हाँ, देखा, देखा भैया। हाँ, हाँ, देखा। हाँ। हाँ। ई कैसे मारता है यार? हाँ, बतउबा तू कि हम सुना, तू लक्ष्मण है, हम राम आई। राम से रावण मरी, लक्ष्मण से न मरी। तू रुका रहा 1 मिनट, पहले हमका मारे दा। हाँ, हमका मारे दा पहले। कहाँ मारा था? हाँ, कहाँ मारा था? निशाना अब की बार हम कायदे से ले लेते हैं। निकुरा में? हाँ, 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 हाथ हटावा, हाथ हटावा, हाथ हटावा। अरे छोटना, ये हमारे कहाँ बाण मार देहेन यार? अरे नहन। अरे बाबू, उठा, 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 उठा। अरे ये का भवा? अरे बाण नहन हमारे मार दे। बाण मार देहेन का? बाण मार देहेन। ए ननका। चक्कर आई। यहाँ छोटका, यहाँ, यहाँ, यहाँ। खड़ा होता है। ये बाण मार दे तो का लोग यार। बाबू कहाँ से आई? कचियो कौन लगता है बताई देहेन। हाँ? ए नहन। बताई देहेन कौनो। रुका। तू यहाँ कहाँ बाबू आई गया? सब कहेन गाँव वाले तोहार बेटवा, तू नहन कहा जाता है गुब्बारा बेचे, ये गुब्बारा बेचता है। हाँ? बाबू, तू समझते नहीं। हाँ। जो हम पैसा दे रहे हैं ना, हाँ। उतने में हम लोग रावण बनाए ली। हाँ। और गुब्बारा लिया के रखे हैं। गुब्बारो खरीद के फुलाई रखे ही, तोहका जितना संझा के दे कहे ही हम लोग, हाँ। उतना तोहका मिल जाई। भैया। मिल जाई। और रावणो फूंक लेता ही, मार जलाई लेता ही, और गुब्बारो वहीं बेच के तोहका संझा को उतना पैसा मिल जाई। भैया। लेकिन बाबू, रावणो में लागत नहीं, तई बतावा तो। एक मार, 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 मार। बताया बाबू, कैसे मारेगा? दोनों भाई मिलके हाँ, मारा, मारा ऐसे, ऐसे मारा, मारा, मारी बाबू। मारा, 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 उछल जाए, हाथ टूट जाए। हाँ? हाँ, हाथे में? हाँ, अरे, अरे, अबे, उधर मारा, तू कहाँ गिरा था यहाँ? अरे। एक काम कर बाबू, हाँ। तू वहीं बैठा आराम से। नहीं, नहीं बेटवा, तो कैसे ए भैया, दाव बस। बाबा यार, हमारे लोग से लगे रहा, यहाँ तू का बीच में मरवा। चला, चला। चला यार। रुका रहा बाबू। खड़ा रहा। हाँ। देखा खड़ा रहा। हम लोग मारा देखा। कैसे। छोटका? वो था। लड़का मारा था। गुड़ुरी में मारा, गुड़ुरी में। मार। गुड़ुरी में मारा। ए भैया, बड़का हुआ। हाँ। गुड़ुरी में मार करे। गुड़ुरी में? अरे, वो का कहा थी? गोड़े में। अरे, कथम मारा जात है, जान नहीं। हाँ, बोड़री में, हाँ, बाबू। हाँ। रावण के बोड़री में मारे रहा। हाँ, उहे हम तबई मार। गुड़ुरी हमरे समझ में नहीं आवत रहा। मार, मार, वही मार। छोटका, हाँ। हाँ भाई। देख, हम बोड़री में सीधे निशाना सधावे चलते ही। सधा। हाँ? अरे, हाँ। गलत। ये फाट गई बोड़री। फाट गई, फाट गई। फाट गई। हाँ? अब दो चार ठे हम मार ली भाई। मार, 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 मार। पहले हाँ, पहले प्रणाम करा कर। जा लक्ष्मण, तहूँ अब रावण के मार के अब छोटका। क्या देखा, ऐसन मरबा? ऐसे राम लक्ष्मण बनबा? अरे रावण के मरबे, तू सबे के नाही, रावण अत्याचार ही करत रहे। अब रुका रहा। बताए भैया, बाबा हमारे पास। या देखा, ये का बड़कउआ, राम सही बा। हाँ। फाट गया, फाट गया। मारा, मारा, मारा। बोलत है का? मर गया। मर गया? मर गया रावण। मर गया? हाँ। गाँव वाले साहेब तो तिट्ठी बनवावे। नहीं। हाँ। पहले आगी लगावा बाबू, एक जलाई। आगी लगाओ? हाँ, आगी लगावा। पहले बाबू दूर करा। ना? हाँ? दूर करा। बाबू? हाँ। दूर होबा? अरे हम दूर, बहुत दूर ऐसी हो जाब की। लगाओ, आगी लगाओ। लगावा पर है। आगी लगाओ। बात दवा। बहुत अत्याचार करे रहे। हमार दुई बेटवा राम लक्ष्मण पैदा भएन। बाबू, हमहू लोग अब जौन है रामलीला में पार्ट ले सकी। बिल्कुल, बिल्कुल। हाँ? बेटवा एकदम सही कह ले बा। राम ही नहीं बाण चला, राम से ज्यादा तेज बाण चलावत रहे। राम से ज्यादा काम करत है कि? जल्दी जलाओ छोटका। रुक जा भाई, ये नहीं जलाओ। अरे देखा ना, वो एक साथ है, तू सबे बर जाबे। अरे बाबू, जलता ही नहीं। जलावा, जलावा, जल्दी जलावा। बरत आए, बरत आए, छोटका भाग जाओ। अरे छोटका बिना बारे मनबे न करी। अरे बाबू। अरे। जलत है भैया, जलत है। जलत है? जलत है। ए बाबू, हियाँ आवा। हाँ। अरे राम के जय बोला। अरे बोलो सिया रामचंद्र की जय। और लखन लाल की जय। राम बोलो बजरंग बली की जय। बहुत सही, बहुत सही बेटवा, बहुत सही। तनिक देर रुका रहा बाबू। हाँ। सुने रमणवा धाय धाय बाजत है। हाँ भैया। बाजा नहीं, मैं सोचत है। रमणवा जब जलत तो जोर जोर बोलत है ना। हाँ। जलत की भोंई भोंई करत है। भोंई भोंई करत। हाँ। अरे ओसे जाए के ओसे विद्या सीख ला। आ, बाबू। का फाटक ओकर? ओकर मूड़ फाट गया। मूड़ फटा बाबू, हाँ? ओकर मूड़ फट गया। और कुछ तो नहीं फाट? नहीं, नहीं, और कुछ नहीं, और कुछ नहीं फटा है। और फाटी? अब ना फाटी। अब ना फाटी, अब एक काम करा। डगरावा। तू जा रावण से नीत सीखि आवा। का सीखब? नीत, कह दे, "रावण, हम तोहसे नीत सीखइ आई ही।" हे रावण, हमका नींद सिखाई। हाँ, जा। नीत? हाँ, नीत, नीत। नीत। हाँ, जा, ऐसे कैसे प्रणाम करके जा, हम तोका आज्ञा देते ही। भैया, हमका आज्ञा दे, हम जाए ओसे नींद सीख के। हाँ, जा सीख के आवा। ए रावण, हमका नीत सिखाई दे। ए रावण, हमका नीत सिखाई दे। भैया। हाँ। रावणवा कुछ बोलते ही नहीं बे। बोलते नहीं ना? नहीं। जरत रहा, छौछियात ना होई, इसने बोल पाए होई। पता नहीं काहे नहीं बोलता है। फिर से एक दाईं जाके देखा। ए रावण, हमका नीत सिखाई दे। ए रावण, हमका नीत सिखाई दे। बाबू। हाँ। हियाँ आवा। काहे रावणवा बोलत नहीं ना? ए बाबू। हाँ। रावणवा बोलत नहीं बा। अरे बोलत नहीं आए तो का सिखाई चाहत हा? उ नीत सिखावे ना, हम लक्ष्मण के भेजे ही। उ नीत न सिखाई पाई बेटवा, हम सिखाई देते। चला, बतावा। हियाँ आओ छोटका। फिर से जाए के रावण से कहू, रावण के जहाँ बाबू बोलिहीं। चल। ठीक है। हाँ, जा, जा लक्ष्मण। ए रावण, हमका नीत सिखाई दे। ए रावण, हमका नीत सिखाई दे। ए बेटवा। हाँ बाबू। उ नीत न सिखाई पाई। हाँ। हम सिखावत ही नीत। सिखावा बाबू। कभौ केहू के मेहरारू के गलत निगाह से देखना मत। और दूसरे नीत, जो काम कल करने का, ओका आजै करा। ठीक है बाबू। और दोनों भाई, आप दोनों भाई आपस में प्यार दुलार बनाए रखबा, तो कभौ केहू तोहार बाल बांका न कइ पाई। सही है बाबू। ठीक? हाँ। हाँ, तो आप दोनों भाई एक साथ रहो, भाई भाई प्यार मोहब्बत बनाए के रखा, ठीक है? आज रावण के साथ उसका भाई विभीषण होता, हाँ भाई, हाँ बाबू। तो उसका कोई कुछ बाल बांका ना कर पावत। हाँ बाबू। हाँ, उसका भाई ने ही सारा भेद बताई दिए, इसलिए रामचंद्र ने उनका सारा नाश कर दिए। तो भाई भाई एकजुटता रहेगा, अपना भाई अपने से बिछड़े न पावे। ठीक है। देखा छोटका, हाँ भाई। अब आज के बाद कौनो बात कही तो ओका माना करा। हाँ भाई। हाँ, हमार बात काटा ना करा। जब हम तू एक रहबे तो कौनो दुश्मन हमका तोका आँखी ना दिखाई पाई। हाँ भाई। ठीक है, अब एक काम करा, हाँ भाई। अब चला गुब्बारा बेचे का है। बाबू घरे भेज दिया जाए। बाबू के भेज देला, धनुष बाण बाबू के दे लेके जाए। अरे अब भाई, भाई, हम ई धनुष बाण हम ही चलाए। हाँ बबुआ, टांग के जाए से और का। हाँ, हाँ, टांग ला। संभार के बाबू। ला, खोस ला। हाँ, खोस ला बाबू। यहाँ खोस ले, जेब में भर दे, जेब में। नहीं, सही है, सही है भैया, जा, हाँ, जा बाबू। जा बाबू, घरे हम लोग आवत है, पैसा लेके आओ तो। हाँ, गुब्बारा बेच के आओ। तू सबे राम लक्ष्मण बन के धनुष बाण पकड़ाई दे है यार। जा, संभाल के जा बाबू। और गुब्बारा बेच के हमार पैसा लेके आया। गुब्बारा बेचे। नहीं, बहुत तोहका सबे बधियाओ। हम गुब्बारा उड़ा फुला के रखे ही। हाँ, जाके ले। भैया, फुलावत आज बाद में आता फुलावत। अरे यार, फुलाते देखा था, पूरा साइकिल सजाए दिए, तनी गुब्बारा फुलाएगा। हाँ, सब तो है, जो बने। ये कैसे फुलावत है? ले, का बान्हत बताई अब। बान्हा, एक ही बान्हा। बहुत बढ़िया गुब्बारा बेचत हिया। हाँ भैया, बेचत तो हैं बहुत बढ़िया, फुलावत फुलावत देखा था कैसे बोले लागत। कौने बान्हे? ए बान्हा, एमे बान्हा। सही बात। एमे बान्हा। ए गुब्बारा ले लो। आओ, गुब्बारा वाले आ गए हैं। अरे, बहुत बढ़िया। जे ना ले, लड़के से मार खाए। कहा वहाँ जे ना ले, लड़के से मार खाए। बान्हा, बान्हा। सुनत तो है। एक काम है, देखा। हाँ भाई। बढ़ाई जा। कुल देखा, एक, दुई, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ। आठ गुब्बारा बा। एकिया? ओका लेके। ओका कहाँ लेके? वहाँ ओका लेके गिना। तीन, चार, पाँच, छः, सात, आठ। चार ठी तोहार, चार ठी हमार। ठीक? आधा तू बेचा, आधा हम बेचब। ना, सजिए में बेचत हैं का? हाँ, हाँ। सुना भैया। हाँ। तबे तो बाँटत हैं। ई वाला। अच्छा। और ई वाला। हाँ। और ई दुन्नो। हाँ। हमार। हाँ, हाँ। और चार ठी तोहार। चार ठी, लेकिन आधा तू बेचा, आधा हम बेचब, हाँ? ठीक। ठीक है। जब आधा हिस्सा हमार है, हाँ। आधा हिस्सा तोहार है, हाँ। तो एक काम करे, एक कइती तू पकड़ा, हाँ। एक कइती हम पकड़ा। चला, ठीक है, चला। ले गुब्बारा। गुब्बारा। आ गया गुब्बारा वाला, ले गुब्बारा। देसी गुब्बारा, बिलायती गुब्बारा। टेढ़का गुब्बारा, गोलका गुब्बारा। लमका गुब्बारा, भाटा वाला गुब्बारा। आकाश में धुआँ लग गया ननका। आकाश में उड़े वाला गुब्बारा। हाँ भैया। गुब्बारा बेचत हा का? हाँ, हाँ, हम लोग गुब्बारा बेचत ही। कैसे गुब्बारा देहा भाई? ए भैया, देखा, बहुत, मैं देखा भैया, बहुत महंगा। हाँ? 5 रुपया के भैया। 5 रुपया के? हाँ, जाइए, काला, जाइए, काला। नहीं भैया। भैया, ई आधा हमारा है, धन का हमार 4 रुपया में है, 4 रुपया में। 3 रुपया में, 3 रुपया में, 3 रुपया में गुब्बारा, 3 रुपया में। ए, 3 रुपया में देता है। 2 रुपया में है भैया, ले 2 रुपया दिया। भैया, 1 रुपया। का? 1 रुपया में। हाँ? 1 रुपया में। रुक जा भैया, जुगाड़ होत बा। 1 रुपया में गुब्बारा, 1 रुपया में गुब्बारा। फ्री में ले जाओ, ले, 1 रुपया ना ले। कैसे बेचबा? का, ये हमार गुब्बारा का फोड़ा? हम तो हम तोहार फोड़ दे। काहे बा? हम तोहार फोड़ दे। का महू चले बाबू बताओ के मार गुब्बारा फोड़ दे। महू बताओ को। ते मार गुब्बारा। मार बाबू बताओ। महू बाबू बताओ भाई। बाबू मार सब गुब्बारा मार फोड़ दे कहूँ। सब गुब्बारा फोड़ दे मार। काहे तो नहा रोवत है, ओकर गुब्बारा काहे फोड़े? बाबू, हम 5 रुपया में बेचत रहे, 4 रुपया में बेचे लागे ना। तो जब वो 5 में बेचत रहा, तो 4 में ना बेचे लागे। तो हमार तनी छोट रहा, हम तो चार में निकाल दे। हमें जब 4 में बेचे लागल, हम 3 में बेचे लागल, 2 रुपया में बेचे लागल, हम 1 रुपया में, हम फ्री में दे लागे, तो हम गुस्सा लागे, हमें गुब्बारा फोड़ दे। अरे, तू सब कैसे धंधा करबे, 1-1 रुपया घटत चला जात है, हाँ? तो हम 4 में कर दिया, तो 3 में काहे करें फिर? हम 5 में बेचे थे, काहे 4 में करे ले? अरे, 4, 5, 4, 5। तुम 2 में करे थे। तो रहन बे मोर 4, 5, ऐसे घटावत चला गया, सब पैसा के सत्यानाश करा। दुइ जने आए, कुनहु सबे बैठा रहन, चौधरी अरे बड़का धुरंधर बना रहन, कहन दे दे बेटवन के पैसा चाहिए, जौन आए कमाई के लाई आई। हाँ? अब पैसा लाई गन जौन आए, 200 रुपया घरे को गवाया, हुआँ रावण जला के मार तीर चलावत आ, और ससुर है चल के जौन आए दराती लैला, आ धान काटत जा। ई रावण रामलीला के चक्कर में सत्यानाश करे। चल दुनो जाए दराती लेके घास, धान काटा।